ज्यादा हियाँ जिन जात दिन खाओ, ठीक है कि नाहीं? चपवा दे हियाँ मऊ का। तू तो कहे हमरे पास टैलेंट है करिया कोहार। अरे टैलेंट का जानत रहे, इतना तुरंत कागज एक हाथ चाप दिए हमरे। बहुत हाँके रहे ना। हाँ के का, अब देखो, अब देखा हमार दिमाग, तू जानते, अब हम हाथ मार। अब हम तोरे चक्कर में मार खाए ना जाबे। ना मार खा जाबे ना? नहीं। ये सब जाऊ ना पहीं बिना मेरे तोरे मार। फिर हम चलब करिया कोहार। हाँ तो ठीक है, देखा कैसे फंसा हो जाते इनका। चला ठीक है, करिया कोहार आपकी। उठा, बताइए फिर इनका। तू हमका लिया चली आए बाटू, पता नहीं कहाँ बा मनोज भैया घर, हियाँ हुआँ घुमावत हिया बस। चला केहू मिले पूछ ले। का पूछ ले भैया से, हम क्यों मिले तो का इतना जंगल है चारों कइती। चला केहू मिलबे करे पूछ ले। देखत के मिले तू लाख हमका फंसा दे बाटू, बस थकाई डाऊ। अरे मनोज भैया बहुत नामी मनई बाटन, चला उनसे मिले बहुत जरूरी बाटे। नहीं तू जा, हम जाते हैं। चलबू? चलबू, चलबू, कल थका डाय बाटू सबेरे से हमका लाए तू। चला, केहू मिले पूछत ही। देखित के मिले, चला। हाँ, मिलिए ये। प्यार में लोगवा बीमार काहे होला, प्यार नहीं जानेला गोर और करिया। का हो करिया कोहार, हियाँ का करता भैया? अरे कुछ नहीं भैया, अरे का कहती, धान और रखावे ना, हमके चली साँड़ लोग चले भैया। ओहो, अबे तक तोहका हम ये कबो ना देखे धान और रखावत। अरे तो जब रखावे लगी तब है सही, बतावा था। सही सही बताओ, नहीं मारब तोहरा कान लाल होइ जाए भैया। यार ये जानते हैं? हाँ? यही रस्तो उस्तो कहीं आवत जात माल साल दिखा। ए, माल? तू तो यार डरवा देता हमका। डरवा ना तो सही से बताओ का। जानते हैं, ये रस्तो मनोज भैया के जात है। हाँ, उनके किए तो मस्त मस्त आइटम जात है। हाँ, हमेशा जात रहती ना, तो यहीं पे ध्यान दिया, यहीं बैठा, क्यों ना क्यों भिटाइन जाए तो। अच्छा, करिया कोहार ई बतावा। हाँ। का दिन आवत देखे हा? आवत ना देखे, उनको सुने यही, उनके किए बहुत जात है, सब जानते हैं। यही रास्ता में बैठा, उनके घर इतना दूर पड़ गया ना कि जाइन ना पाओ कहाँ बा घर उनके। अगर ना आए ना, तो मारब तो है हम। ए भैया, तू चला जा, लेकिन कुछ बोला जी, अगर तुम हुआँ रोडे बैठ सकते रहे, ना बैठे ना, ई पर हियाँ बैठा, ये तो हुआँ टाइम पास करे, हियाँ टाइम पे किस्मत में रहे मिल जाए, ना किस्मत में ना मिले, जानते हैं फिर तू। चला ठीक है। मगर पहले माल आए तो पहले हम बात करें। ठीक है। पक्का? पक्का। अरे ढेर न झारा, तुम बहुत नीक नहीं बाटे, जानते हैं ना। जानता करिया कोहार, अरे ई जमाना आटा है। धक, जमाना या कर दिया, बुढ़ा दा जमाने तो आ जावत रही, बार और झाले तो पड़ गए जे आए। आ, तू ही का हमार जमानी है? हाँ, जमान नहीं, लेकिन हम तबो नीक सुगे जानते हैं ना, घरे से मेंटेन हो जावा कर। जानता करिया कोहार? हाँ। हाथ गोड़ तो है सीख है। गांड बंदूक है। तू यार मूड खराब करता है, तू जानते हैं ना। हाथ तो कैसे पड़े तू, हैं? कैसे, कैसे पड़े, ऐसे? काली कलूटी मुँह लेके आए, बता, बता, तू मूड खराब करता है। चल, हमका देखा, अपनो देखा पहले। चला ठीक है, शांत रहा, लड़की यही है, खुदे समझ जाए, जानते हैं ना। करे, पहले यहीं ते झगड़ा कर लेबे, हुआँ चलबे। हाँ, शांत, अब शांत, तू अपन मुँह बंद, हम अपन मुँह बंद, ठीक है ना? चला, ठीक है। हाँ, ऐसे चला। बैठे रहा। अब हमार मूड़ो खराब होता है, इतना देर से लिया के चली आवत, यहाँ क्यों देखात बाटे? वाह, तू जने बैठा, चला, उन्हें पूछत ही। यार भैया, हाँ। वाह, लड़की होती देखा, लड़किन तो आहू। हाँ रे, लड़किन तो आ। तो शांति से बैठा ऐसे। अरे तो का हम फरकत ही? अरे मेंटेन हो गया, तनी समझा करा। तू मेंटेन हुआ, हम तो इसी मेंटेन में है। चलो ठीक है, फिर आवे जाए। हाँ, आवे दे। मनोज घर को अरे हमका जाए के बा, बताए दे। करिया कोहार। हाँ। बताए दे इनका कहाँ कैसे जाए। अरे बता दे, गदलक बता दे। चला वही धनु। काहे मार तू? ये कैसे गिर गया? करिया कोहार, ई तरह हमका तू फंसाए दे ना, मार खवाए दे ना। चापा गया ना? तो रास्ता पूछत रहे उन्हन ना, तो काहे हाथ लगवा चलता? हम जाते ही जा। जात ना है। इनका दिमाग लगावा, इनका सबका रास्ता उस्ता भटकाए देवा जाए, तो इनका सबका समझ में आए, जानते हैं? अब इनके दिमाग दे, पहले नहीं दे पाया। तो हमका का पता रहा, तू हाथ पकड़ चलता, पहले उठा, उठा, जल्दी उठा, बेइज्जती करावत आ तू। कहाँ जाए क्या तोका सबका? तोका कहाँ तो लग जाए, देखा भगवतीन गाड़ी हाथ पकड़त रहे हैं। अरे रास्ता देखावत हाँ, ये धनवा के रास्ता है। ता हाथों पकड़ के धनवा में लिया जात रहा, समझो धनवा के रास्ता नहीं बाटे। बेटी तो सब कहाँ जाए बा? कह दे, बताई, बताई, तू ही जाए बा मनोज भैया के यहाँ। अरे कहे जैसे इतना प्यारी बाटू, चला तोका रास्ता हम दिखा दी। ज्यादा हियाँ जिन जात दिन खाओ, ठीक है कि नाहीं? चपवा दे हियाँ मऊ का। तू तो कहे हमरे पास टैलेंट है करिया कोहार। अरे टैलेंट का जानत रहे, इतना तुरंत कागज ही एक हाथ चाप दिए हमरे। बहुत हाँके रहे ना? हाँ के का, अब देखो, अब देखा हमार दिमाग, तू जानते, अब हम हाथ मार। अब हम तोरे चक्कर में मार खाए ना जाबे। ना मार खा जाबे ना? नहीं। ये सब जाऊ ना पहीं बिना मेरे तोरे मार। फिर हम चलब करिया कोहार। हाँ तो ठीक है, देखा कहीं फंसा हो जाते इनका। चला ठीक है, करिया कोहार। पूरा बताइए फिर इनका। कहत रहो दीदी, दोनों मिला वैसे बाटेन। तब तो तोका कहा था, कहूँ नहीं जाए दे, हाँ? आओ चली। चला। कहाँ चली गई दो जनी? करिया कुमार, इस तरह मौका भाई बार बार चला हेरा जाए जानते हैं। अरे चला ना, ठीक है रे, चपवा देबे तू। अब की दीदी दीदी के तो करा जाए जानते हैं। हाँ, ये अबे तक दिमाग को ये पहले लगा अरे यार, का जानते रहे थे ना, खड़ूस ये नंदू ना। चल, चल, जल्दी निकल, भाग, चल, चल, जल्दी चल, चल। ये जानती है, जंगल वंगल आके हमरे बहुत डर लागत है अब। कविता, कविता, तुहिन डरू हो, उन्हन दोनों होतन डराए जरूरत ना रहल है। तुहिन कहाँ मार छोड़ दो, तू तो मारू है का? मार खाए वाला काम है, छोड़ा ज्यादा जौन होइगा, केहू मिल जा ठीक रहा है। हाँ, सही कहा यार, डर लागत है इस तो। चला जाए, केहू मिलबे करे, लेकिन जंगले में के मिले? अरे दीदी, दीदी, रुका, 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 रुका। करिया कुहार, दीदी से गलती माना तू। दीदी, गलती हुई है, कुछ भी बोले तो सब। गोड़े गिर के मांगा दीदी। अरे ले, गोड़े गिर जाती बस। अरे दीदी, अब तू कह दे, माफ कह दे ना। चला ठीक है, माफ कर दे। ये काम सही है दीदी। दीदी, एकदम माफ कह दे है ना? हाँ। सही सही पक्का बताओ। हाँ, सही सही माफ कर दे। ठीक है दीदी, ना तू गिला करू ना हम गिला करब, आगे से रोज आओ, हम सभी यहीं मिला करब। चला घर देखा दे, बहुत थक गई हम सब। चला ठीक है दीदी, तो कहिए, लेकिन बहुत बड़ा जंगल वंगल बा रस्ता में, जानत हूँ। तू दोनों साथ में कह डर बाटे हमका। दिक्कत ई बात है ना, तनी तो पास में एकदम रहा पड़े, मेरे जानत हो ना, बहुत दिक्कत हुआ है ना, समझा। लेकिन हम पास में ना रहा भाई, दूर रहा। तो खा बोले तुमको ना कहूँ। हाँ, चला, हम जानता करिया कुहार, बहुत बड़ा जंगल है हुआँ। सुनती है? शेर बाघ के लाइन लगी है, इनका कच्चे चबाए जाएंगे। यही बेर का एकदम पास में रहू हमारे, ठीक है? और कौन रास्ता ना बाटे? और रास्ता ना बा, ठीक है, आओ चली जाए अब। चलो। हाँ, तो एकदम पास में रहा, एकदम पास में। अरे, आगू चला नहीं, जो तो खाओ ले। करिया कुहार। का भैया? यहीं ठाई से जंगल शुरू होता है। हाँ। कोनो गाना सुनाओ, चालू कर दे, जाना जौन भेड़ बकरी हो सब एहमू हमू चली जाए। तो हम गाना सुना दी? सुनाओ करिया कुहार। कौनो गाना सुना दी? कौनो भी सुनावा, दिल फाड़ के सुनावा। लगावे लू डबल लिपस्टिक। काहे बिना गाना गावता तू सब केहू? गाना है पर गावती ना, हमरे गाना गाए ना, सारा कुछ भाग जाए, जानो जौन भी कुछ है, सब भाग जाए। अच्छा। हाँ, तो डेराव रहा ना, चलत जा, हम गाना गावत रहे। लेकिन हमरा मुन्ना लगा जिन देता। अरे ना दादा, तू तो डेराती रहा, तू का कुछ करती का? ए करिया कुहार। हाँ। घरे उनके वा मनोज के दिखाता है, पहुँच चुका है। अच्छा। अब डर ना है बा कौनो चीज का। चल, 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 जा, अब, हाँ, हाँ, ये घर आया। चला। रुका, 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 रुका। का बा? मनोज भैया घरे पहुँचेगा है, जानते हैं? हमको तो उनके घरे ना चलक बा। दीदी हरे छोड़ दे, अगर कुछ तो कुछ मांगोगे। अरे रुका पहले अबे। तुमसे बस कुछ मांगी दीदी, अरे देबू? मांग देखा। आप नंबर तो कम से कम दे दे, इतना दूर से लेके आए पहुँचे। आज जब भगवती को मैं नंबर तो दे भाई। फिर यार, ये सब गरमाए लागी, बता, बता। तू ऐसे हइये या करिया कुहार, तो का कहे ना जिन हेल्प करा, हेल्प करे के नतीजा ये होत है। कबो कोई हेल्प ना करब, जा, चली जा, जा, जान तुम ना आए। अब चला यार, मूड खराब कर दिए सब के। तोरा दू जनी सत्यानाश हो जाए। मनोज भैया कहाँ का बाटेन? तोका हम सकल से मनोज भैया ना लागत ही? नहीं तो। अरे हम ही मनोज भैया है। तू मनोज भैया है? हाँ। कहा कितना हम नाम सुने रहे हैं, एकदम फटीचर ऐसा हाथ तो। फटीचर हमका बता दू? तो कैसे लागत? हम फटीचर ऐसा लागत ही? और का? मतलब अपने घरे यही तौली में यही नहा जाते, हम फटीचर लागत ही? बहुत नाम सुने रहे हैं। जैसे तू सोचती है, ऐसे कुछ ना है। भगवती गाड़ा बहुत फटीचर आदमी है। हमें वैसे लागत है। तू दू जनी हमका गरियावत किया का? नाही गरियावत नहीं, हम कहा इतना नाम सुने रहे, सोचे चली तो से फोटो उठ खिंचौबे। फोटो खिंचौबू हमरे साथे? इतना बड़ा नाम हम तो जानते ही ना रे। आओ जल्दी जल्दी आओ खिंचाई, आओ, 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 आओ। मोबाइल निकाला। ज्यादा खुशी जिन हो, तोरे साथे फोटो खिंचा के अपन नाम ना खराब करे का, हम सुबह जात ही। और तो चला। जा तू नहीं जा, का तो काम बोला रे, आओ फोटो खिंचावा, जा भागा हियां, जा। हाँ, जात ही। बढ़िया यार। ऐसी बढ़िया हमने दोनों रहे हैं।